गोड़ धरी त जिज्जी। खुश रहो दखिनहा, और बताओ का हाल ही? ठीक बा जिज्जी, आपन बताओ का हाल ही? हमारो ठीक है दखिनहा। बैठी रहन तो सोचन जाई जिज्जी से दुइ चार झोंक बतुआई ली, का करी सत्ती यार, बैठ के यहाँ बैठे बैठे जीव उबे लाग रहा जिज्जी, का करी। ठीक किहू, चली आयु, हमरो बैठे बैठे जीव उबे लागत है, का करी। हमहू ये सोचत रहन कि तनी बस पनिया निकले तो जाई पेड़ौनी के बैठी, तोरे का ना है, कोई आई जाई मिली भेटाई तो थोड़े जीव हलुक होइ जाई। हाँ जिज्जी, पानी तो जीव उबाए दिस, रोज बरसत है, रोज बरसत है, हरदम बिदिर बिदिर लगाए रहत है, समझ में नहीं आवत का करी। अब हे जिज्जी, वो ललका मिली रही तो कहत रही कि जिज्जी बड़ा नीक तो हम गाना सुनाई है एक ठो। हाँ, सुनाएन ना, उन्हें कहीं आए रही तो कहीं कि का ना है जिज्जी हमें एक ठो कजरी सुनाई दियो, तो सुनाएन रहा। तो जिज्जी उन्हें सुनाई तो हमहू सुनबे, हमहू सुनाओ, काहे उन्हें सुनाई, उहे सुनेन ना तब हम चली आने, पनिया में रहाइस नहीं रहा, तब हम भाग के आए ना। हाँ तो सुन लिहो, काहे परेशान है, सुनाई देबे, तू कहिया जवन कहो तवन सुनाई दी। हाँ जिज्जी, वका तो हम सुनबे करबे, लेकिन एक बात बताओ जिज्जी, तू इतना नीक गाय वाय लेत हो, सब कुछ मतलब कुल माने महिया ही हो, और तोहार पतोहिया वो के कुछ आवत जात है कि नहीं जिज्जी? कहिया सुने नहीं गावत और तनिको भर। अरे जनते हुई, अभी हम कहियो नहीं कहन सुने उन्हें कहिया कि गाओ गाना सुनबे। अभी हम जनते नहीं हन कि जानती कि नहीं जानती। अरे जिज्जी, तो सुन लिए चाही कि आवत जात है कि नहीं। कहियो तो कहे के चाहत रहा कि सुनाई दियो। का चाची, तुहका हम गंवार लागित है? मने हमरे कुछ अउते जात नहीं है। अतना गंवार तो हम नहीं हन, हमरो गावे बजावे का आवत है और सब आवत है, खाली गावे बजावे का। चाहे जौन कहबो तौन कई के देखाई देबे कि हाँ, एका हमरे आवत जात है। हाँ तो आवत है तो आज एक ठो गाना सुनाओ, हमार मन कहत है सुने कहिया। और सुनाओ जौन नीक लागे एकदम, एकदम मतलब सुन के जीव हरियर होइ जाए, यही मेर गाना सुनाओ आज एक ठो। तू हमें रोज जिज्जी सुनावत रही, आज हम तुही सुनबे। तो चलो ठीक है, सुनाई दीत है, का करे के है हमें? तो तुम्हें लागत है हमरे गावे के नहीं आवत, तो हमरे आवत है, हम सुनाई दीत है। आवत होई तो गायू, नहीं फालतू में यहाँ झूठे ओकरे खातिर नहीं, नाक कटाऊ हती ना ओकरियो गायू। आवत होई तो गायू वायू, नहीं रहाई दियो, कोनो उ नहीं है, यहाँ कोनो इनाम नहीं मिली। अरे अम्मा, काहे टेंशन लिहा हो? हम जानी थे, हम गाय लेबे, बहुत बहुत नीक गाय ली थे। ठीक है, तब गाओ। ए उलटी तकिया बलम परदेस गए, ए उलटी तकिया बलम परदेस गए। हमरी ससुइया हमही से पूछे, हे बहू हरे हमरो, हे बहू हरे हमरो पूत कुछ कही गए, हे बहू हरे हमरो पूत कुछ कही गए। ना कुछ कही गए, ना कुछ सुने गए, हे सासू तुहका जहर दिए कही गए, हे सासू तुहका जहर दिए कही गए। हे उलटी तकिया बलम परदेस गए, हे उलटी तकिया बलम परदेस गए। हमरी जेठनिया हमही से पूछे, हे छोटी हमरो देवरे कुछ कही गए, हे छोटी हमरे देवरे कुछ कही गए। ना कुछ कही गए, ना कुछ सुनी गए, ए जिज्जी तुहका लगे हुए कही गए, ए जिज्जी तुहका लगे हुए कही गए। ए उलटी तकिया बलम परदेस गए, ए उलटी तकिया बलम परदेस गए। हमरी ननदिया हमही से पूछे, हे भाभी हमरो भैया कुछ कही गए, भाभी हमरो भैया कुछ कही गए। ना कुछ कही गए, ना कुछ सुनी गए, हे ननदी तुहका, हे ननदी तुहका ससुरे भेजे कही गए। उलटी तकिया बलम परदेस गए, हे उलटी तकिया बलम परदेस गए। अरे जिज्जी, पतोहिया तोहार तो तोहरे में से ही बड़ा नीक गाय वाय लेती, बड़ा मतलब का बताई, बड़ा नीक आवाज है, एकदम बढ़िया, जब चाही तब गाय लेती। हाँ, गाय तो लेते ही। देखो कितना नीक के गाई है, मने गाँव कोनो कमी रहा, बढ़िया राग चलत ही, बढ़िया गाय लियत ही, दिमागो बढ़िया चलत है। घर भरे नाटक तेरे मुँह नहीं का प्लान पहिले से बनाई के आई ही, मने देखतिउ नहीं, हमें तो पहिले मारा चाहत ही, मार दिए रहे फैला रहे मैया का करे के। अरे अम्मा, का कहत हियो? हम ऐसा कुछ नहीं, अब गाना रहा तो गाय दिहन, थोड़े मनोरंजन जरूरी हुअत है, तो तैमे गाय दिहन। याद आए तो हम कहा लाओ इहे गाय दी, कोनो बेकार थोड़ी ना है। अब जवन उन्हें कहो तो उनका मने करे लागत है मने, अब गाय दिहन, गाना रहा। हाँ जिज्जी, काहे उदास होत हियो? बढ़िया रहा, नीक तो रहा, अतना नीक के गाई। अब गाना हुए, गाना से का करे के है? जौन है गाना में तौन गाई गा, रिसिया उसिया ना। और नीक बहुत सही महिया जिज्जी, बड़ा मजा आवा, बड़ा नीक लाग एकदम, बहुत बढ़िया नीक के गाना रहा। चलो तो तुहें नीक लाग तो बढ़िया है, कौनो बात नहीं, नीक लाग तुमका तो अच्छी बात है। ठीक है अम्मा, रिसियाओ ना, अब तो दोनों जनी बतुआ, हम जाइत है। ठीक है जिज्जी, तब चलित है, फिर अइबे काली तो अपन तुमसे सुनबे गाना वाना। आप तो पतोहिया सुनाई दी, बड़ा नीक लाग, एकदम जीव खुश होइगा। अब तो हम जहित पाई तहित कहबे कि बहुत नीक गावत ही जिज्जी के पतोहिया, बड़ा नीक गाना गावत ही, सबसे बताए डरबे। ठीक बा दखिनहा, तब ना रुकबो तब जाओ। हाँ जिज्जी, देर होत है, पानी पुनी बरसत है, सबके बनावे वनावे बाटे, तो हम सोचित है चली अपन बनाए वनाए ली सबके रे, न कीड़ा फतिंगा उड़िहैं। तो जिज्जी चलित है, नमस्ते जिज्जी।